बताओ, 12 बजे से 5 बजे तक राखी बांधे के समय रहा, 2:30 तो ही बजे जा रहा है। चलो ना यार, हम ताला ले खड़े ना, यूं करियो। पता नहीं अंदर घुसे घुसे का करो, तुम्हारा मेकअप नहीं हो पा रहा। जैसे आज भी क्या है यो? लेचन ना दो, ताला लगाओ, खोपड़ी तो तुम्हारी खराब करत हो। उल्टा सीधा काम अपना कर, तू फिर हमसे लड़त है। अब कहाँ रहेगा? जाहे में लग रहा है, वही का? आ गई। हैप्पी रक्षाबंधन भैया। अरे, आ गए बिटिया। देखो बाबू, आ गए मामा के यहाँ। खुश रहो। हाँ, अरे बाबू, आओ। बाबू, मामा है। हाँ? नमस्ते करो मामा से। अरे, नमस्ते। मुआ। हाँ, अरे, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। चलो, अरे, आ चलो। जाओ, शाबाश, शाबाश। अरे वाह, बाबू आ गया। लो बैठो, तुम बैठो, हम पंखा चला दिए ना, कूलर चला दे बाबू को। भैया, कहीं जा रहे थे क्या? बिटिया, हम हो तुम्हारी भौजी लेके राखी बंधावे जाइत है। अच्छा हुआ टाइम पे आ गए, नहीं तो भैया से मुलाकात भी नहीं हो पाती, है ना दीदी? हाँ। भाभी कहाँ है भैया? भौजी हैं, बुला रहे हैं, पानी लेके। ए, कहाँ, अम्मा कहाँ गए? हाँ। चलो यार, पूछ रही है तो। हम ना जी, तुम जाओ। अभी वही वाला काम कर रहे हो। पूछ रही हूँ तो मिल जाओ, चलिए आओ। ना, ना करो, तुम जाओ, पर तुम्हारी बहनी है, तुम अपन देखो, समझ जाओ। खाली मिल के चली जाओ, नौटंकी ना करो। अरे यार। ओहो, भाभी। नमस्ते भाभी। नमस्ते। और ठीक हो? हाँ। खुश रहो। कैसी हो आप? ठीक है। ठीक है। हमहू जा रहे हैं राखी बांधे। हाँ, भैया बता रहे थे। अरे भैया, क्यों परेशान हो रहे हो? आप लोग पानी पियो तो चाय बना रही हूँ। हाँ, ठीक है भाभी। ए, इधर सुनो। हाँ। इधर आओ। का है? इधर आइयो। पौवा पौवा भर का डिब्बा लाई है। अब पिछली बार की तरह बौरिया ना जाओ, ठीक है? जो मार खूब लुटा दो। कैसे बात कर रहे हो तुम? हैं? बताओ, बहनी भाई के त्योहार का हमको कुछ ध्यान रखना का हुआ है? अबे तक तो कबो राखी बांधे नहीं होती रही, जब से तुम्हारी सरकारी नौकरी लाग गई, वही बहिनी हुई गई, वही भाई हुई। नहीं यार, धीरे बोलो बहन, सुन न ले। एक तो ऐसे नहीं होती रहे, कबो न कबो अब आवे लागी है, तो तुम्हारा अपन अलग ले। हाँ, तो सुन। दीदी, ये सीने में लग रहा है अभी लगवाए हैं। नहीं, पहली बार हुई, पहले नहीं, ऐसा लग रहा है अभी लगवाए हैं। पहले नहीं थी, एक साल पहले। पहले तो ना। बहुत सारे सामाने खरीद लिए। काहे धीरे बात करे? को करे रही तिनका? अपन खा रहे, अपन पहिन ओढ़ रहे। ये यार, घर जोड़े वाली बात करो, घर तोड़े वाली बात करो। सुनो, हमार त्योहार ना खराब होए के चाहिए। आधा घंटा में चली जाए, नहीं तो हमार त्योहार खराब हो तो माना मत कर देवे। दीदी, भाभी लड़ रहे हैं। क्यों? हम लोग जो राखी बांधने आए हैं। इसी तरह। हाँ। अच्छा, ठीक है, हम अपन मुंह बंद रखो, ठीक है, बस। जबान बड़ी घातक हथियार है, इसे सोच समझ कर इस्तेमाल करना चाहिए। अंधे का पुत्र अंधा, यही वो दो शब्द हैं जिन्होंने महाभारत करा दी थी।